अरे हमार ललका बहिनी, तनी धीरे चलाओ गड़िया दादा, ए मट्टिया से तू हमें उड़ाई देबू का बहिनी? बहुत डर लागत है, तू ई तेज चलावत हिउ हमार ललका। अरे हमारे जिज्जी, तू बिल्कुल ना डराओ और बैठी रहो पकड़ के हम्मे, बस। अपने नैहरवा हम एक हथवा छोड़ के चलावत रहेन गने गने, गने गने, गने गने। देखाई का जिज्जी, छोड़ के चलाई, देखाई? अरे नाही ललका बहिनी, हमार करेजवा फाट जाई, हमरे इतना डर लागत बा। तू पकड़ लियो दादा दोनों हैंडलिया। या हमार बहिनी, पकड़ लियो दादा, नाई तो अब बिना गिरे ही हमार परनवा निकर जाई बहिनी। बड़ा डर लागत बा दादा, सड़किया जैसे नाचत बा हमरे दिमगवा में। या मम्मी, और तेज चलाओ, बड़ा नीक लागत है, बड़ा नीक लागत है, बहुत अच्छा लागत है मम्मी, और तेज मम्मी, और तेज, और तेज मम्मी, और तेज। ए मोटकी, रुक जा, रुक जा मोटकी, कहाँ जात है रे? कहाँ बिन बताए निकर लिए घर से तोरे कुल? हाँ बताओ, तोहरे सब बिन बताए घर से निकर लिए तू, चाहे जहाँ ऐसे अपनी मनबढ़ाई करत हू। चुपाई मार के गाड़ी रोक दो, बस रोक दो गाड़ी। आज बहुत बवाल होइ जाई ना, रोक दो गाड़ी। ए ललका, ललका बहिनी, ई दुई मर्दन के आवाज कहाँ से आवत है? जैसे लागत है सुखवा बोलत है हमार। हाँ जिज्जी, हमहू सुनात है, हमहू जैसे लागत है कि बनवरिया बोलत बा। ई हैं दोनों मिला कहाँ, पिछुआए बाटे का? जिज्जी, तनी मुड़ के देखो तो। अरे दादा रे दादा, ई तो दोनों मिला पिछुआए बाटे। ई एक मिला सुखवा, एक मिला बनवरिया, दोनों बैठाए बाय। अरे बेटा, वो चिनको बैठाए बाय, लइके आवत बाय तीनों मिला। भगाओ जल्दी गाड़ी, भगाओ। हाँ मम्मी, तेज चलाओ, जल्दी चलो मम्मी, जल्दी चलो, बड़ा मजा आवत है, बहुत मजा आवत है मम्मी। अरे बहिनी, ई तो गई ही एकदम अपने दादा पे। तेज चलाओ, तेज चलाओ, बड़ा मजा आवत है इनके। अबे मम्मी तेज चलावे भुटकुल्ला के नाते, और मम्मी चलाओ चलाते रह जाए अब्बे। जिज्जी, ए जिज्जी, का हुई जिज्जी अब? अब पिछवा कुल पिछुआई लिए हैं बड़कनू छोटकनू, अब का हुई दादा रे दादा? अब तो परेशान हुई जावा जी हमरे सब। हमरे सबके पीछा करे बाटे घर ही से लागत बा, हमरे से जान वान नाय पाए हन। गाड़ी रोकी कि ना रोकी जिज्जी? तू ही बताओ, और तू ही हैंडल करे के पड़ी इनके सबका। हमरे तो हैंडल करे के बस की बात नाय है, हमें मैट्रिक हैंडल करी था, उहे बस की बात बा और कुछ नाय। रुक जाओ, रुक जाओ, अपन इज्जत चाहत हो तो, अपन इज्जत चाहत हो तो रुक जाओ, चुपाई मार के रुक जाओ, गाड़ी रोक दो। इनाते बैठा ना ही गद्दी पे, तुरंत कूद जाओ बब्बा, कूदी जाओ। देखो ढिढवन के नाय सुनात है, एकदम घाघ ही, घाघ ही। ए घघवे, घघवे रे, घघवे रुक, ए घघवे रोक, गाड़ी रोक घघवे। ये हमारे बहिनी तो घघवे घघवे कुल करत हैं, ढिढवे ढिढवे करत हैं। बताओ, ये कुल मेर का अब्बा इनन के। रोको गाड़ी अब रोको, दिमाग सटक गा है अब रोक दो गाड़ी। रोक दी जीजी, रोक दी थे। आज जीजी आज कहर बरस उठत ही, रुक जा। ए मम्मी, मम्मी, रोक दियो गड़िया, अगर इज्जतिया चाहत हो तो। आज पापा तोहरे कोई इज्जत छोड़िया नाई। ओया जीजी, रोको गाड़ी, रोको। हे मम्मी, एक ठो बात कही, इहे चिंकुआ हुआ और केउ नाई हुआ, उहे जाए के सेकिसी, उहे जाए बताइसी पापा से, ना तुआ पिछोते नाई, इही नाते हमरे सबके पीछा करीन ही, हमें चुप्पे निकरे रेन और ये जाए बताइसी। अरे तो आज जान गेन कि क्या बताइसी तो काढ़ब जाए घर उन्हें, आज उन्हें कचर दियब, बहुत गुस्सा लाग बाटे हमरे। आज पिछुआवता है ना, तो आज हमरे सब हड़काई लिया जाए, ठीक बा? वो का हमें सबका हड़काइए, हमें ही सब उनका हड़काई लिया जाए। रोक दो गाड़ी अब। अरे हमारे जिज्जी, बहुत सही बात कही हू, बहुत सही बात करी हू। चलो, वनके सबका हमरे सबका हड़काइए, हमरे ही सब उन्हें हड़काई लिया जात बाटे, तब वनके सबका बोली बंद हुई। और वनके सब अगर हड़काई लिहिन तब तो बेकार होइ जाई मामला। और उतरो गाड़ी से और चलो दोनों जनी हैंडल करा जात है, तब उनके सबका बतावा जात बाटे काहे हमरे सबका पीछा करीन, हमरे सबका अपने मन से जिए नाई दी है। रुक जाओ, बताई था, बताई था चल कर। अरे भौजी, तू कहिया से गाड़ी चलावे लागू भौजी? हाँ, स्कूटिया तो चलो चलाऊ रहा, एमटीओ चलावे लागियो तू कहिया से? या हमारे बड़कनू भैया, तू का सोचत हो, सिर्फ मर्दवे गड़िया चलावे के जानत बाटे? हैं? जौन मर्दवे कइले थे का मेहररुआ नाई कइ पइहैं? हैं? गाड़ी घोड़ा क तो बतिये खतम करो, पहिले तो ई बताओ कि जैसे हमरे सब घर से डोलेन, तोहरे सब यारिन कहाँ निकर परियू? आय? अरे, ई तो कहो हम्मे चिनकुआ बताए दिहिस। त कहन लाओ पिछुआई, इन्हें दोनों मिली आखिर जात कहाँ ही? इही नाते हमरे बैठन गाड़ी पे और सुखे के बैठायन और चल दिहन गाड़ी पे बैठ के। और तोहरे सब सीध कायदे से बताई दो, जात कहाँ रही हूँ। ए सुखे, सुखे, हमसे बात करो यार, ताको यार, मुंडी घुमाओ। ई बताओ, तोहरे सब कहूँ जात हो, तब पूछत हो हमरे सबसे? अब यहीं आए रहो तो का हमसे पूछे रहे हो? आय? पहले जवाब दो। तोहरे सब ही बहुत हमरे सब पे अपन कंट्रोल कई भयो। कंट्रोल बोले तो का? कंट्रोल बोले तो या सुखवा, अनपढ़वा, दहिजरा पुतवा, जहाँ हमरे सबके जाए मन कही तहाँ जाब, जौन खाए के मन करी तौन खाब, और जहाँ मना करी तहाँ टहरब, घूमब। ते नाई कब्जुआए पइबे रे, ते नाई कब्जुआए पइबे। ए भैया बनवारी, भैया बनवारी, लागत है कुछ मामला गरम बाटे, बाझे लायक नाई है। बम तो ठीक रहा, बारूद बन गई हैं दोनों मिली। अब यहाँ से निकल लियो पतली गली से, उहे तोहरे लिए भलाई है और उहे हमरे लिए भी भलाई बाटे। काउ चाहत हो तू? अब भैया तू ही बताओ, हम तो अब ना बाझब। ई बम से बन गई बारूद, अब बारूदे से नाई बाजे के चाही, नहीं भसम हो जाबो भसम। ए भैया सुखे, डराओ तू, हम ना मेहरारू वहरारू से डर पाइब, हमरे बस की बात नाई बा। और हम ई देखो अब कैसे कंट्रोल करी था। ई बताओ, कैसे तू बिना पूछे निकरियो हमसे, कैसे निकरियो घर से? तोहार हिम्मतिया कैसे जुटायू आपन? कैसे तोहार हिम्मत भय निकरे के, चौखटा पार करे के, और उहो बिना पूछे? कैसे निकरियो? जवाब दियो। जवाब दे नहीं पावत ही हो ललका, बैठी चुपाई मार के, जवाब दियो। अच्छा हम्मा ई बताओ बनवारी, जब तू घरा से निकरे रहो तो हमसे पूछे रहो, और 10 किलोमीटर दूर आए गए हैं तब जाके मिले रहो, तब हमसे एको जबान पूछे रहो कि हम 10 किलोमीटर आगे जाई थे, आय? और हम काहे तब पूछी तोसे? कौने नाते पूछी? जब तू ना हमसे पूछो तो हम काहे पूछी? और रहे को तो रहो, न निकल जाओ घर से, हमें कौनो फर्क नहीं पड़ी, ठीक बा? बहुत होई गए, मने ऐसे तुहे करे के चाही, गाड़ी रोकाए के और सड़क में बेइज्जत करबो तू। बहुत तोहार वाली करन और बहुत तोहार वाली सुनन, अब हम ना कर पाए तोहार वाली, बहुत होई गए अब। चलो जीजी, जहाँ जावा जात रहा तहाँ। जका गुस्सा होते गुस्सा, जका पोखाए होते पोखाए, वहीं एक किनारे जाए का। हाँ ललका, चलो, चलो ललका, चलो। अरे तब याद रखियो, आई गयू संझा के तब बताई तुहैं। घर द्वार ना छोड़े पड़े ना तो कहो, जाए के कहूँ आपन हियर लिहू जगह। समझू कि नाई? पनाह नाई मिली तुहैं घर में हमरे, पनाह नाई मिली। नाई चुपाई मार के चल चलो हमरे साथे। नाई जाब, काऊ कैले बेरे, नाई जाब। ए छोटकनो, ऐसन ना बोलो, ठीक बा? हमरे ललका के लिए ना हमार दरवाजा हमेशा खुला रही, खुले खुला रही, समझो कि नाई? तोरे ही भरोसा नाई बैठी ही ललका, समझो कि नाई? ए ललका, तू मर्दे के अपने शुरू से दबाए नाई पाई, वही नतीजा हुआ है। आज तोहार मर्द इतना बोल के निकल गया था। हमार देखे हो, रुकौते गड़िया तुरंत कहत टूट पड़न और बोली बकरी कुल बंद होइगा। देखत हो, चुपाई मार के सिर्फ सुनत है, जैसे लागत हो गूंगा बहरा होई गए। ऐसे दबावे के चाही, ऐसे मर्दन के दबावे के चाही। रुक जो, बताइत है, बताइत है, मुँह कहर टूटे के परी लागत है। ए बनवरियो, बहुत सहन तोहार सहन, तोहरे माई सहन, तोहरे दीदी सहन, तोहरे भौजी सहन, बहुत सहन। अब नाई सह पाइब हम, समझो? अगर तू नाई सुतारे से रहो ना, तो घरा भर के ऐसे दौड़ाए दौड़ाए मारब कि सब छितराई जइहें। अब नाई जरूरत बा तोहरे सबके हमार। हमार लट्ठू लड़का बच्चा बा, हम एक साथे जी खाए लेब। दुनिया बहुत बड़ा है, बहुत ओर चली जाब कौनो ओर, अपन हम खाए जी लियब। हट जाओ हमरे सामने, ना बस चढ़ाई दियब। ए बहिनी ललका, हे सुनो, बस करो, बहुत हड़कायू, अब जाए दियो, रहाई दियो, अब बात बिगड़ जाई, ज्यादा मामला गंभीर होई जाई। अब निकल चलो घूमे, बस कहर, बस, बस रहे दियो, अब ज्यादा ना बरसो, नहीं तब कहूँ पारा गरम होई जाई ना, तो इन्हरे बरस परी है, तो हमरे थाम नहीं पावा जाई। रहे दियो, अब चलो निकल लो, शांति करो, शांति, शांत हो जाओ, शांत हो जाओ ललका, शांत। देखो भाई, हम बहुत गुस्सा में हन, हमार हुआ था पारा गरम। हट जाओ हमरे सामने से, हमरा बहुत लेट हुआ था, हमें कहूँ जाए बा, और तोहरे से नजर के सामने से हट जाओ अभी। और संझक दिखाई पड़ो, अभी दिखाई ना पड़ो, दिन खराब होई गए देख के। ए बहिनी ललका, दिना तो खराबे भय, और ऊपर से मूडो खराब होई गए। इतना बढ़िया मूड रहा हमरे सबके, बढ़िया मट्टी घूमा जात रहा, आइन दोनों मिला सुखवा, आई काव कही का हम, तोहर मर्दा मारिस कुल मूड चौपट कइके धई दीस। निकल चलो यहाँ से, निकल चलो, वहीं भलाई बा, निकल लियो। है नहीं तो, कुल बंचुदरवे, बहुत कचुआई डारत ही। घरे तो कचुआवे लीन, और बाहरो निकलो तो कचुआई डारत ही। पिछुआई लीन देखो, मनई हुए कि राक्षस हुए न रे, मनई नाई हो, राक्षस हुए, राक्षस। रक्षसवे होबे करे हो जिज्जी, हमरे सबके जीना दुश्वार कइ दिहे हैं, घूमे टहरे नाई दिहे हैं। अरे चिनको पकड़ पाइब घरे तब चलब उन्हें बताइब, उन्हीं हुए कुल जड़, उन्हीं बताइन ही रे राक्षसवन के, तबे न रे पिछुआइन ही लइके गाड़ी। चलो ललका घूमे आवा जाए, उन्हन के बात ध्यान ना दियो, उनरे से जिंदगिया भर रहिहैं, सथवा जिंदगिया भर कचुअइहैं। जाए दियो ललका, जाए दियो।